पहले हवा आई जाए अगर, हाँ। तो हमन न जमे, जैसे का बा? जा रहा था बढ़िया, हाँ। तो हमन ले न जमे। काहे ना जमे? अब भरपूर तो जमे। आवा करा ना। हाँ? आवा करा। रोज आवा करी? नहीं, सदिया मा जैसे 18 तारीख के है। हाँ। तो 18 तारीख के बरात आई एकदम शाम की 9-10 बजे, 11 बजे। हाँ, सही बोला दादा, वही टाइम आवे, बढ़िया ऐश रहे, मजा आए भरपूर। हाँ। और हर कमरा उमरा खुला रहत, औरत औरत बहुत रहत ही, और यूं सब। हाँ, बहुत आवत ही। अरे हमार दादा, तू तो चांदी कई द्या। अब बस हम इंतजार करब, हेलमेट वेलमेट लइके बस उहे दरवाजा इंतजार करत रहब। टेंशन न ले दादा, तू बताए द्या आज हमें। और दादा, हियाँ का करत है तू? हियाँ तो इहे मजदूरी करी थे भैया। हाँ। हाँ। मजदूरी में, अच्छा, ये सब टेंट वेंट के साफ सफाई करत? टेंट लगाई था, टेंट खोली था। अच्छा। हाँ। तो मजो आवत होए, देखत हो। अरे, खूब मजा आवत, वहीं में गंठियो जात है। हाँ, राजभोग छेना, चाहे जोन खा। हाँ। हाँ। सब कुछ। अरे, तहार जिंदगी में चांदी है दादा। ठीक है दादा, हम चलते ही वहीं गेट के लगे इंतजार करब भाई। हाँ। अब 18 तारीख जौने दिन आए वही दिन हमार भैया अब यहीं ठिकवा लेब, अपनो शादी होई जे, घर परिवार छोड़ा, आपन जिंदगी बनावा। जय हो।